अरे बनवारी, ई भैया कैसे तू, ये कैसे, कौन स्थिति में है तोहरा, हैं? हैं? कैसे का होई है? बतावा। अरे कैसे टेढ़ होई है बाट्या? ए देखा, आइ गे जहरा छेदी ककवा। बोली बेंग, एक तो राती मेहररुआ मार देहे बाटे हम्मे इतना, इतना मार दे हमार कनिहा गोड़ कुल टेढ़ होई गे बाटे। अब ई आई बा सार बोली जरूर बेंग। हाँ। ए छेदी ककवा, देखत है, रतिया तोर पतोहिया इतना मार देस हम्मे, इतना मार देस, हमार गोड़वा वोड़वा कुल टेढ़ होई गे, कनिहा टेढ़ होई गे, सोझे ना होइ चाहत बाटे। बताओ, का करी अब? बहुत बोलत रहे ने, पतोह हमार बहुत निक बा ने। अब देख मार देहे बा हमरे गोड़े पे, मार देहे कनिहा हमार टेढ़ होई बा ककवा, देख। अरे राम हो राम, काहे भैया बनवारी, काहे के मार दिहिन दुलहिन? दुलहिन इतनी कौनो बात जरूर रहा होई। हाँ। अरे काका बोला जिन, उहे सुखिया सार झगड़ा लगाए रहे बा हमरे घरे में। दिन और रात झगड़ा होत बाटे, एकदम जान ला मोटकी एकदम हमरे ऊपर लइके लाठी सवार रहत है। और मारे बा देखा कनिहा हमार टेढ़ होई गे बाटे, हम सोझ ना हो पावत है, कैसे हम बताई काका? सुखियो सार ना देखात बाटे, उ तो झगड़ा लगा के घर चला गया बाटे। अब बताओ काका कैसे काव किया जाए? हैं, हम तो डोली ना पावत है। अरे राम हो, ए भगवान, ऐसन मेहरारू केहू जिन देहा भगवान, इतनी सक्की मेहरारू। का हो बनवारी भैया, का भय? कैसन टेढ़ ओढ़ होई गे हो? हाँ? कैसे टेढ़ होई गे? कैसे चोट लाग बा तोहरे, बतावा? अरे सरऊ पूछा जिन, लंका में आग लगाए देहे बाटा, रोज झगड़ा होत बा हमरे घरे में। अरे साले, तोहरे वजह से हमार पूरा घर एकदम बर्बाद होइ जात बाटे। सुखिया, कवन त मंत्र दे देहे मोटकी के रे, मोटकी मनते ना बाटे, आए। राम धे कसम भैया, बनवारी भैया, हम तोहरे घरे में कौनो आग ना लगाए बाटी। उ भौजी पता न कहाँ से सुने हईन, हमरे सिर्फ हमार नाव लगावत हईन। हाँ, हमरो घर में तू जाके कह दे, हमरे मेहररुआ से उहे, आज उहे हाल करे बाटे, न हमसे बोलत बा, न डोलत बा, एकदम जान ला हमार नरक कइ देहे बाटे बनवारी भैया। खानो पीनो 2 दिन से ना मिल पावत बाटे, अब कैसे का होए बतावा? जरा तू अपने घर में तो लड़ाई भय रहा, नाहीं तो हमरे घर से मान ला मिल उल जात, खा पी लेता, लेकिन तू हमरो घर में जाके बताई दिहा। लागत बाटे कब हमरो घर कुल से बंदे होइ जाई। बच्चा, ई समझ ना पावत ही दोनों जनी का बतियात है, हाँ? का भय दोनों जनी? उधर मोटको दुलहिन रिसियान है, इधर तोहार दुलहिन ललको रिसियाई गइन, कैसन का भय? कुछ समझ में ना आवत दोनों जनी के राउर माया हम्मे, हाँ? ए साले बुढ़वा, तू तो अच्छी जरे पाउन नमक छिड़के आए बाटे। देखत है तोरे सामने हमार कनिहा मार, मोटकी हमार कनिहा टेढ़ कर दे, हम कौन पोजीशन पे खड़ा बाटी, हैं? वो तो पूछत है जरे पे नमक छिड़के आए बाटे। बड़ा दुलहिन दुलहिन रोज करत रहा, देखता आज मार के मुंगाए देहे बाटे, एक लात मारे रही कनिहा, कनिहा हमार पूरी टेढ़ होई है, हैं? ए सुक्की, चला और फट्ठा काटा। देखा था बनवारी भैया के एकदम पूरी, बनवारी पूरा एकदम कनिहा टेढ़ होई गया, फट्ठा काटा दुई ठी, और दुई फट्ठा पिछवा से लगावा, दुई ठी अगवा से, एकदम कनिहा इनकर चला सोझ कइए। नाहीं तो कनिहा इनकर टेढ़ होई बाटे, कैसे सोझ होई? हाँ। अरे ककवा, त हमें फट्ठा लगा के सोझ करबे, हैं? अरे तब तो हमें मार नहीं देते, फट्ठा लगा के सोझ करबे हमें अगवा पिछवा से। अरे ककवा, ऐसे न कर, कि रहम कर, एक तो वैसे हम मार खाए बाटी, तोर दुलहिनिया इतना मार देहेस, पतोहिया, ऐसे न कर, जाने? ऐसे बा बनवारी भैया ने चलाया, चला तोहे दवाई ववाई करवाई है। हाँ काका, अब यह एक काम बा, इनका दवाई ववाई चला डॉक्टर की देखा के पट्टी उट्टी कराए दी, नाहीं तो इनकर कहीं टेढ़ होइ जाई एकदम से। काका, जाने रहे है, जाना काका। अब यह एक काम बचा बाटे, अब का बताई भौजी के, पता न कौन दिमाग को होई बाटिन महाराज। हाँ, ई काम कर दिन भैया के मार दिन एकदम कनिहा उनिहा टेढ़ होई बनवारी भैया के हमरे, हाँ। सरऊ तू बनवारी भैया, भैया का कर मारा, एकदम लंका में लगा दे तोहरे देन है। लंका जरत बाटे, अब तू मजा लेत है।